ससुइया, हाय दैया, घरहिन मा बैरन ससुइया। अरे हाय दैया, घरहिन मा बैरन ससुइया। हाय दैया, घरहिन मा बैरन ससुइया। अरे हाय दैया, घरहिन मा बैरन ननदिया। हाय दैया, घरहिन मा बैरन ननदिया। बर्तन मजवावे, चौका लगवावे, बर्तन मजवावे, चौका लगवावे, बर्तन मजवावे, चौका लगवावे। हाय दैया, खानउ बनवावे ससुइया, हाय दैया, खानउ बनवावे ससुइया। हाँ? हाय दैया, खानउ बनवावे ससुइया। हाय दैया, आडर जमावे ससुइया। हाय दैया, आडर लगावे ससुइया। हाय दैया, आडर लगावे ननदिया। हाय दैया, आडर लगावे ननदिया। फलाने के बिटिया, हलवाई लोगन के नानी, मार दिहउ खीरा टमाटर का सत्यानाश कइ डारत हउ माई लोग, हैं? अबहीं ओतना महंगी के बाजारे से खरीद के लइके आएन, सबके बस के ना टमाटर खरीदब। 100 रुपया किलो टमाटर बिकात बा बाजारी में, 100 रुपया किलो। तोरे सबही मुँह पर धइ धइ सत्यानाश करत हउ। एका अपने अपने थूथुन पर छोपि छोपि मारत हउ, सत्यानाश कइ डारत हउ कुल हमार खीरवा टमाटरवा, हैं? खीरा खरीद के लाए रहन बाजारी से मोल के कि खाना के साथे खाबे एक ठू, सलाद होइ जाए। खीरा शरीर के लिए बहुत फायदेमंद होत है। तो नानी हरो अपने अपने थूथुन पर छोप छोप बैठ रही हुआ सब जनी। अरे बाप रे, अब का होई? ये बुरंछो पता नहीं कहाँ से आए के फाट पड़ती है, कौनो काम करे लागे तो। बताओ तो उन्होंने कि टमाटर लाए रहे सब्जी में डाले खातिर एक ठू, कि तोरे सबका थूथुन पर छोपे खातिर, आए? कैसे पूछ के छोपे हो थूथुन पे? आए कि देखा हुआ चटकिलिया उठिया के बूढ़ा, एक एक महीना होइ जात है, टमाटर आँखी नहीं देखे के पावती है। हम टमाटर लाए गए, तोरे सब सत्यानाश करे पे लागी हो सब। अरे सासू अम्मा, ई जौन टमाटर हमरे सब लीन है, यो खीरवा, ई बहुत अच्छा नहीं रहा है, ई थोड़ थोड़ अम्मा सड़त रहा है। तो उहे काट के हमरे सब जौन बचा है, अपनी अपनी मुँहे पे लगाए लीन है। हाँ, हमरे सब थोड़ा एका कुलका लगाए से थोड़ा आँखी का ठंडाई मिलत है अम्मा, ठंडाई। देखत हो बहिनी, नानी लोगन के अरे हई घर फूक तमाशा करे हई सब जनी। अपना लावे तो जाए के नहीं पड़ते बाजारे हाटे। अब्बे अपने पेटे से रुपया निखारे के हुए तब पता लाग जाए तीन के तीनों जनी के। दुइये दिन में फूक ताप के सारा टमाटर और खीरा धई दइहे, ओकरे बाद कह दइहे कि ओराई के जाला आवा। ओ बहिनी, कहे में काव लागत है? खाली मुँहे डोलावे के बहन के सबका। और जेकर लावे के पड़त ओकरे जीव से पूछा, का बीतत है तनी महंगी में। मजिस्ट्रेट बन बन आई है बहिनी, मजिस्ट्रेट बन बन आई है नैहरे से। एक एक कानून पढ़े हैं। भला खीरा काकर लगाए से जके हीरोइन बन जात है। अरे जे हीरोइन रहत है, शुरुए के हीरोइन रहत है। खाली कलूटी बैगन लूटी रहत गई सब जनी। आ है हीरोइन बने टमाटर खीरा सत्यानाश कई के। अरे अम्मा, ई सब बतावत ही ब्यूटी पार्लरे में है कि जौन है खीरा और टमाटर लगाए से चेहरा पे निखार आवत है और आँखी का ठंडई वंडई मिलत है। ई स्क्रब कहत है अम्मा, ई स्क्रब ये का। हाँ अम्मा, ये कुल आँख पे धइ जइहें, तब ओकरे बाद फेशियल ओशियल करत जइहें सब ब्यूटी पार्लर में हियाँ। अब अम्मा देखा यूट्यूब में, मोबाइलिया खोला, यूट्यूब में देखावत है अम्मा कि आँखी पे जो बाटे टमाटर धइ लिया, ना खीरा धइ लिया, तो चेहरा निखरि आवत है। अरे करे अठाओ न तुल्लो, बहुत तोहार चेहरा निखरत बाटे, देखत ही अंदर से चमकती हऊ तू, खीरा काकर लगाई के। अरे अम्मा, दखिनाही पूरे कहती बाटे। यूट्यूब में है, हमहू देखे रहन है कि जौन है, अगर आँख वाँख कमजोर होत हुए ना, तो टमाटर धइ ले आँखी पे से काट के पातर पातर, तो जौन है, आँखी के रोशनी तेज होइ जात है। अरे मोट तो गदहिया, तोहरे यही उमिर में भाई अनहरी छाई लीस, आय? हम सुई में धागा डाल ले आई थे, और तोहरे अनहरी छाई बनाई देखाते। का कहूँ टमाटर धरे पे जौन है, आँखी के रोशनी बढ़त है। हाँ? हाँ अम्मा, सही कहा रही है जीजी। लाओ तोरा धई देई अम्मा, तब देखू तू कितना दूरी तक तू का देखात है। यहीं अपने दुआरे बैठी रहू, खेते मल्ले अम्मा तू का देखाई दे बिना चश्मा के। अम्मा लगावे के जरूरत ना पड़े तुमका, जौन हमेशा चश्मा टांगे रहा तू। नहीं रहा हमका लगावे का, भतार काटो नहीं तो। हैं सब जनी हमका पढ़ावे, इनके सबकी कितना हम थोड़ो पढ़े हैं। अगर टमाटर और खीरा लगाए आँखी के रोशनी बढ़ जाए और मनई गोराए जाए, तो का करिए डॉक्टर बैठ के? तो डॉक्टर के जरूरत नहीं ना, और ना आँखी वाँखी चेक करावे के जरूरत पड़े कब्बो। नानी लोग उठबो करबू कि बैठ गए हो पंडित से बिचरवाई बिचरवाई कि उठबू ना? हमारे बिटिया नहीं आई है इतने दिन पे नैहरे, तो उनका ई ना कि नीक नीक कुछ छनुआ पकौड़ा छान छानी खवावे। हियाँ बैठी है खीरा काकर लगावे, चल के कुछ नीक नेउर बने खवावा हमरे बिटियन का, जानी कि नहीं? अब देखा इनके सबका दोनों जनी के हाथ हिलावे के मन न कहे, जांगर खियाई जाए जांगर। वह एक भदेली दाल और भात उसिन के धई देई है, मन हुए खा, मन हुए भगवती के मुँह चला जा सब। सब केहू घरे हुआ थे, रोटी बनावे कह दे तो जो नहीं खाई जाए इनके सबके। लेकिन हमार बिटिया है, नीक नीक बना बना खवावत जा, और ना तो समझ लो उठाउब मुंगरी, मार मार सबका लाल कर दिया हम। हमका दोबारा ना आवे के पड़े, बताई रहन है। देखो बड़की जिज्जी, मने कि अब इनका बिटिया यहाँ है, तो हमरे सबन के सबका 24 घंटा बस नीक नीक छान छान पोए पोए खवाई। मारे ही जियब हराम कर दे, सुख चैन गायब कर दी आई के। तो भाई हमरे सबके जू का आफत। अब न नैहरे जाए मिले, पंचमी मनावे, और न कुछ करे मिले। अब 7 दिन का सैता माजा बनावा खवावा। और का बड़की जिज्जी, इनके सबके बिटिया यहाँ है पंचमी करे नैहरे, हमरे सबके बिटिया हुई ना कि नैहरे चली जाई पंचमी करे, रक्षाबंधन मनावे। अब जब तक रहे तब तक चला सैता माजा बनावा खिलावा सबका नीक नीक नौकरनियन की नाय। बड़की जिज्जी, चल तो ना नैहरे घूमी आवा जाए, और ना तो बुढ़ंचे के मारा जाए ना मिले नैहरे। हाँ बड़की जिज्जी, अपने भैया के बुलाए ला फोन करके, और कदा गाड़ी लेके चला आवे, और सब चला चला जाए नैहरे। हाँ, अपने यहाँ इनके बिटिया, तो अपन बनावे खवावे नीक नीक, चाहे अपना बनावे चाहे बिटिया बनावे खाए, सैते माजे, तब पता लागे माई बिटिया के, करे पंचमी खूब। हाँ, नाही तो। हाँ जिज्जी, दखिनाही सही कहती बाटे। चला जो ना है, बहुत दिन हो गया तोहरे अम्मा उम्मा से मिले, भौजी वौजी से मिले। अच्छा, यही बहाना गुड़िया उड़िया सिरवाए आवे के होए, पंचमी उंचमी मनाए आवे के होए। हाँ, तो वही लागे आवा जाए जिज्जी, 10, 15, 20 दिन के बाद। हाँ जिज्जी, फोनवा करा भैया के लगा, आ जाए भैया। हाँ, तबे तो बूढ़ा के पता चले कि जौन हमरे सबका नौकरानी बनाए रहती, अब देखा तबे बिटियन के बलाई के बैठाई रही थी। मन कहा तब उतना पकौड़ी छाने, चाहे फुलौरी छाने, चाहे कचौड़ी छाने। हाँ, छान छान खाए माई बिटिया खूब। ले बहिनी, फोन मिलाई दी। हेलो, अरे बच्ची। हाँ अम्मा, नमस्ते अम्मा। अरे हाँ बिटिया, सब ठीक ठाक बा? अपना भले हऊ? अरे हाँ अम्मा, बहुत कस के तुका होसाए रहो, होसान रहे ना, बस फोनवे लगावे वाली रहे ना, इतने तो तू फोन कई दियो। और बतावा अम्मा, सब ठीक ठाक है हुआँ, अपना भले हऊ? अरे बिटिया, हम तो भले नहीं, यहाँ सब भले बाटे, सब ठीक ठाक बाटे। और तुमसे कहूँ आइया रहन बच्ची ना, भैया तोहर गा है वहीं, और जौन है, जौन तोहर बड़की बुआ है, उनका बहिनी पंचमी के त्योहारी भी है जाए ना हुआ बच्ची, तो चली आओ उन्हीं के साथ। हाँ, पंचमी उंचमी आवा मनाए ला, ढेर दिना होई गया, आऊ गऊ ना। हमहू बहुत करियरे मोहानी है बच्ची। गाँव में देखा, सब बहिन बिटिया अपने अपने नैहरे आई गई बहिनी। तहार सखी वहाँ है, और जौन तहार सखी एकई जनी है मास्टराई, ओनहू आई गई है। अरे हाँ, सब टोला भर के बिटिया आई गई है, बस तुम्हारे कमी आए, तुहू चली आओ बहिनी। ऐसे सब सखी सहेली अपन मिल भेटाई लिए बुना कहाँ जल्दी रोजी होत है भेंट मुलाकात करे का। हाँ, सहेली बहिनी जात रहन खियते कलिया, तो मिली रही तो पूछत रही कि मोटका बहिनी नहीं आई का, काकी? कहे नहीं बहिनी, अब 2-4 दिन में आवहिन वाली है, मतलब भैया जइहैं तो नहीं सथवा अइहैं। ए बड़की जीजी, कह दे, कह दे अम्मा से कि हम तैयार होइके जौन है बैठत हई, और का भैया के भेज दे, हम चली आवत। हाँ अम्मा, तो ठीक है, भैया के फोनवा कइ दे, बताई दे उनसे कि हमरे किहाँ चला आया है, और तो देख हम जाई अपने बूढ़ा से पूछ पाछ ले, तब वही लागे अपन कपड़ा लत्ता दे उठाई ले, तैयार हो जाई। हाँ, जौन जैसे भैया आए तैसे अपन चली आओ बैठ के गड़िया पे। अरे जीजी, अन्ना समय तो बूढ़ा के पीछे परेशान हो जाबू, बूढ़ा से पूछबू पछोरबू। हाँ, वो थोड़ो कहिए कि जा तू नैहरे चली जा, वो तो कब्बो न भेजिए जीजी, पूछे उछे जरूरत रहे जा। चला अपने सब तैयार हो जाई, जानू कि नहीं? चला चली ऐसे। ए जीजी, ना हुआ तुमने भैया के लगा फोनवा कइ दे, कहता भैया ऐसे चला आवे, हमरे सब चला चली। अरे भैया के फोन करे तो जरूरत ना है रे, भैया तो यहीं यहाँ है, यहीं मेरे गाँव के बगलिया जौन गाँव आया है, वहीं तो है ही हमारे बुआ। 10 मिनट में भैया आ ही गई हैं। अच्छा ठीक बा अम्मा, टेंशन ना ला, अब्बे हम आई थे। अच्छा ठीक बा बहिनी, फिर रखा था फोन। चल ललकी दखिनाही तैयार हो जाए। हाँ, तैयार होके निकला जाए अपने सब ही, तब तक भैया आउते होइहैं। जौन हमरे सबके दम पे बूढ़ा बला बला अपने बेटियन का बैठाए रहती जब देखा तब, अब अपने सब चला जाए नैहरे, अपन बैठी रहे यहीं, तब पता लागे माई बिटिया के। अरे बड़की जिज्जी, अबहीं तक भैया देखावे नाहीं किए कहूँ, कहाँ रहि गए? तब से हमरे सब यही रोडे पर खड़ा है, बतावा तैयार होई के। सही बड़की जिज्जी, अब भैया जितनी जल्दी होते उतनी जल्दी अपन सब बैठ के गाड़ी पे निकल लेवा जाते। जिज्जी ना तो अगर नंदी लोग आई जइहैं ना, अब बूढ़ा से बताई जइहैं, तब तो होई जाए महाभारत। तो कैंसिल करहिन का परे, नैहरे का जब आई जिज्जी। ए, 2 मिनट गम करा ललकी दखिनाही। हाँ, अब बुआ किहाँ इतने दिन पे गा हैं भैया हमरे, अब उनके किहाँ त्योहारी उहारी दइहैं, अपन भेंट मुलाकात करिहैं, चाह पानी करिहैं, तब तो वही लागे निकरिहैं। अरे दीदी, केकर रस्ता अगोरत ही उराही में ठाड़? देखा हम आई हैं। चला बाबा, सब जनी बैठ लिया जाओ, चलत जाओ। हाँ, देखा बड़की जीजी, भैया आई गए गाड़ी लेके। चला बैठा जाए, हाली से निकल लिए जाए। आज कौनी ओर से आई गई है ना डकुनिया से, तब लाग जइहैं जीव का। ए, धीरे धीरे बोल, भैया ना जानते हैं कि अपने सब बिना पूछे चलत हई। तो भैया जान जइहैं ना, तो लइन न जइहैं, चले जइहैं। अरे अम्मा, अम्मा कहाँ हैं दीदी? वो सब नहीं दिखात हैं। अच्छा रुक जा दीदी, हम जाई अम्मा के गोड़ ओड़ धरे आई, आशीर्वाद आशीर्वाद ले ले तो वही लगे चला जाए। अरे भैया, अम्मा तो हइये ना हई घरे, वो तो खेते गई, काहे कि धान वान लागत बा ना, तो मजदूर लाग है खेते में, तो वहीं गई बैठी हुई है आपन। हमरे सबसे कहे रहे कि तोरा सब जो है अपन तैयार वार हो जाता है, भैया ये चली जाई। अरे बड़की दीदी, काहे मजाक करती हो का? पछवा अम्मा खड़ी हैं। अरे अपा लागी अम्मा। अम्मा, दीदी हरे का जौन है आने आई रहन तो लइके जात है अब। हाँ अम्मा, अपना जो पंचमी उंचमी होइ जाए तो लाइके पठाई जाब दीदी लोगन का। एक बात बतावा भैया कि तोहरे पंचन के घरे में है, इहे कुल रीत रिवाज है, हैं? कि सास का ना पूछे ना आछे, अपने अपने मन को पतोहे चल दिया बैगा उठाए के नइहरे। अरे नाही अम्मा, ऐसन तो बात नाही ना। हमरे सबके घर में तो हमरे सबसे बिना पूछे हमरे घर का पतोह तो एक परक घर से बहरे नहीं निकाल सकती। हमरे घर के शासन तो बहुत टाइट बा अम्मा, उहे संस्कार गुण हमरे बहिनिन में है। इतना हम जानत है कि बिना तुमसे पूछे हमारी दीदी कहूँ गोड़ा नहीं निकाल सकती घर से बहरे। पूछो भैया तंची, इतना अपने बहिनी पे विश्वास है तो पूछ ले अपने बहिनी से कि हमसे एक तो आखिर पूछी है भैया कि नइहरे जात है कि का, कि कैसे हमरे भैया आवत है, कुछ पूछी है? ये हम का सुनत है दीदी, तू तो अपने सास से बिना पूछे आछे एको कदम घर से बहरे नहीं निकलतू। आज बिना पूछे कैसे तैयार होइ गऊ दीदी? आज काहे हमरे सबका बेइज्जती कराई देती हो? अपने संस्कार भुलाई गऊ का बहिनी? रुक जा, अम्मा से फोन लगा के कुल हम हाल समाचार यहाँ के बताई थे। बतावा भला, बिना अपने सास से पूछे नइहरे चली जाबू? लौट के नहीं आवे का है का? अरे आओ तो यही घर में, यही घर में गुजर बसर हुए ना। सास तोहार घर के मलकिन हुए, तो बिना उनसे पूछे आछे कैसे तू नइहरे चली जाबू दीदी? तू का पूछे के नहीं चाहत रहा हमसे? बतावा भला, तोहरे गाँव और टोला में हमार कितनी भारी बेइज्जती होई जात बाय। का कहिए कि ये संस्कार अपने बहिन के देहे होइए, तबे तो बहिन नहीं पूछिस अपने सास से एक कौआ कर। अम्मा कहे, बाबू कहे, और तोहार सबका इज्जत माटी मिल जाए बहिनी। दीदी, अब तो हम ना लइ जावे तोहरे सबका। हाँ, जब तक अपने सास से पूछबू नहीं, तोहार सास कहिए ना कि हाँ जा चली जा, तब तक तो हम ना लइ जावे दीदी तोहरे सबका। अगर तोहार सास हाँ कह दिए तो फिर हम लइ चलब दीदी तोहरे सबका, और ना तो फिर हम लइ ना जावे, हम वापस चला जावे। ये बुढ़िया भतार काटी चाहत रही, हाँ, कि ऐसे होई जाए, तब बे आके पहुँच गई भतार काटो नहीं तब। अब तक मर गए रही, अब तक नहीं दिखाई पड़ी है। हम तो ना कहब भैया, हम तो आज्ञा ना दिया तोहरे बहिन लोगन के कि जाए नइहरे। हाँ, जो अपनी मर्जी से जइहे तो फिर लौट के हमरे दरवाजे पे फिर गोड़ ना रखिहे, बताई दिया थे पहिले। हम घर के अंदर ना घुसाई दिया बन के तीनों जनी का। नइहरे जात है तो जाए, लेकिन हमार मर्जी तो नाहीं है। अब भैया, हमारे अम्मा ऐसन के नहीं है, बहुत अच्छा गुण संस्कार से हमरे सबका सिखाई पढ़ाइन है। हमरा सभी भैया अपने ससुरे से देखा आई थे तो बिना सास ससुर के परमिशन के ना आई थे। बहिनी, हम जात हई घरे, और जौन है, और अगर अपने अम्मा से पूछ लियो, अगर तोहार अम्मा कहिए कि हाँ जा चली जा, तो हमका फोन कर दियो बहिनी, हम आई जावे आने। और भाई अगर मिनहा कह दइहे, तब कौनो बात ना है, तब कैसे लई जावे? हमका चले तो दीदी लोग है। हाँ, सबका नमस्ते करत हई भाई, जौन गलती भई होई, ओका क्षमा करत जायो।